ए भइया, चार जूता मार ले, लेकिन सेठ जिन कहा। ऊ काहे सेठ? सेठ का नाम है लेत मन काहे चिढ़ जात, काहे गुस्सान हा? उधार बाढ़ी ऋण कर्जा लइके तीसरी बार दुकान में भर्ती लगाए है। गाँव का मनई सेठ कइ कइ उधार खाइ गएन। हाँ, अब देखात नाहीं है, अब का करी हम? अच्छा, तो ई बात है। अरे सेठ, चिंता मत करा, हम खाए वाले ना है, खवावे वाले है। तोहरेन जैसा ओन्हनो रहन, ऐसे ओन्हनो कहत रहन कि टेंशन मत लो सेठ, पैसा का कमी इन कौनो नहीं बाटे। और जैसे हम बम्बई जाब, खाता नंबर दे दियो, हम तोहरे खाते में 1000-2000 एडवांस भेज देबे, ऐश करे तू। हाँ, ए भइया, अब उनकर फोनवा ही नहीं लागत, का करी? हेलो सेठ, एका पढ़ो। का एका पढ़ी? एका पढ़ा तो किस्मत बदल जाए, किस्मत। हमार किस्मत पहिले न बदला है, दुकान में तीसरी भर्ती लगाए, पहिले हम आबाद रहे, अब बर्बाद है, समझा? देखो सेठ, गुस्सा थूक देओ, एका एक बार पढ़ लेओ। हाँ, थूक दे तोहरे ऊपर। अच्छा, थूका जिन तो लील लइ जाओ। देखो सेठ, जिंदगी में अभाग्य जौन है, बार बार दरवाजा खटखटावत है और भाग्य एक्कई बार खटखटावत है। हाँ, जिंदगी में जौन होशियार मनई रहत हैं, एक्कई बार में भाग्य के दरवाजा खोल देथिन। तो ये कहत है, गुस्सा थूक के, हाँ, एक बार एका पढ़ लेओ। आलस मत करा, हाँ, उत्पन्न मत करा, समझा? गुस्सा साइड में रख देओ, एक बार एका पढ़ लेओ। हाँ, पढ़े के बाद हम चाहे थे कि तोहार जिंदगी बदल जाए, तुहूँ पैसा वाला हो जा, समझा? अरे यार बचवा, तुम तो देखने में बहुत बुरे हो, हाँ, लेकिन तुम्हारी बातें बुरी नहीं हैं। लाओ एक बार पढ़ लेते हैं, का लिखा है इसमें। कंपनी दे रही है आपको एक सुनहरा मौका। ये तो सभे कंपनी देत है। 10,000 रुपया जमा करके तुरंत 50,000 कमाएं। हाँ, ई लॉलीपॉप तो हर कंपनी ही देत है। बस एक शर्त को पूरा करें और 50,000 पाएं तुरंत। यार बच्चा, कंपनी तो तुम्हार बढ़िया है, लेकिन विश्वास नहीं है। अरे चचा, अरे सेठ, ई कंपनी है ना, अच्छे अच्छे के मनई बनाइ दिहे। अरे वो पहिले गदहा रहन का? अरे नहीं सेठ, पैसा वाला होइ गएन सब। हाँ, BMW से घूमत हैं, फरारी से घूमत हैं, थार से घूमत हैं, स्कॉर्पियो घूमत हैं, और का। लेकिन बचवा, हमका 1% के विश्वास नहीं बा। पहिले उन्हों लोग के नहीं रहा, आज उनके दुआरे थार गाड़ी, स्कॉर्पियो सब खड़ी बा। सही में हो? अरे सेठ, 10,000 लगाए के 50,000 कमाए के बाद चार चक्का कौनो बड़ी बात है का उनके लोगन के लिए? हाँ, बहुत अच्छी बात है, तोहार स्कीम बढ़िया है तोहार कंपनी के। अगर 10,000 लगाए के 50,000 कमाए के मिलत बा तो बहुत अच्छी बात है। देखा सेठ, कमाए के होए तो बतावा, नहीं तो ऐसे आदमी हमरे पास बहुत हैं। वो तो हम इधर से जात रहे, तोहका देखे बहुत परेशान है, तो हम कहा लइ आओ भइया, इनहू के कुछ कमवाई दे, दया आइ गई। अरे कुछ नहीं, ढेर परेशान है ये भइया। हमहू सोचा अगर केहू के परेशानी, बोझ, हाँ, दर्द हल्का कइ देई, तो उससे बड़ा पुण्य के काम और नहीं बा यहाँ धरती पे। अच्छा भइया, तू ई बतिया सही कहत है ना कि 10,000 लगाऊ तो 50,000 मिल जाए हमका? अरे हाँ, हाँ चचा, हाँ सेठ। अरे हमें अपने घर थोड़ी देख बा, कंपनी देत बा, हम तो हमका दे में का जात बाटे, हाँ? हम तो चाहे कि हर मनई गरीब से अमीर बन जाए, हाँ, सबके भला होए। का विश्वास नाहीं होत बा, तो हला देखा अटैची, रुपया तो भरा है। इसे एकर बतिया सही बाटे, बात तो सही कहत, देखे में ईमानदार लागत बाटे। का जात बाटे, 10,000 जाते ही बा, 50,000 कमाए के। देखो चचा, अटैची से पैसा भरा है पूरा। ए भइया, ई अटैची पहिले तो यह तो परदेस जाए वाले के हाथे में देखात रहन, और अब चश्मा बेचे वालन के बस। बाकी ये केहू पैसा वाला तो लेके चलत नहीं। ऐसा है सेठ, हमार कंपनी है बहुत पुरानी, तो ओमे है परंपरा पुरानी वाली, तो अबे तक अटैचिए इस्तेमाल करत है। का है, अटैचिया में पैसा वैसा लाग ले जात ना, केहू जनबे न करी, सब हंसी उड़ाई, कहीं ये चश्मा बेचे वाला है, पागल समझी। आ जवन माल ले जाए को अटैचिया में लेके जाओ, केहू पता ही न चले। हाँ, हाँ भइया, दिमाग तो बढ़िया लगाए हो। अरे, उ सब तो ठीक हो भइया, एहमे एक ठो शर्त लिखा बा, उ शर्त कवन है? उहे पूरा करब तबे पैसा मिली हमें। ए, उ कुछ नहीं, बस छोटा सा शर्त है, खाली तोहका फॉर्मेलिटी अदा करे के बा। शर्त यह है कि तोहका 3 फीट पानी में खड़ा रहे के बा। बस 3 फीट पानी में खड़ा रहे के बा, बस। हाँ, हाँ सेठ, अरे हम झूठ थोड़ी कहते हैं, हमारे कंपनी का रूल है, ओमे लिखा बा, पढ़ ले, और का। आपको 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा रहना है। हाँ, हाँ भइया, लिखा है। हाँ, तब का, लिखा है ना, और 3 फीट पानी में 15 मिनट खड़े रहो बस, तो पैसा तोहार। अरे भइया, कहीं ऐसा तो नहीं है पानी खौलत रहा होए, ओमे 3 फीट में खड़ा रहो पड़े 15 मिनट? अरे नहीं, नहीं चचा, नहीं सेठ, कैसा भी पानी होए, जहाँ तोहार मर्जी हुआँ खड़ा हो सकत है। ई कहत है पानी कहूँ के रहे चले? हाँ, हाँ, हाँ। हमरे गाँव में गड़ही बा, वो चली? हाँ, हाँ, चली। तब तो हमका मंजूर है, चला यहीं लगते चली। अरे चचा, वो ठीक है, लेकिन पहिले पैसा जमा करे के पड़त है हमें। हमका कौनो दिक्कत नहीं है, पहिले हम पैसा जमा कर देबे, लेकिन जैसे हम पानी से निकलब, हमका तुरंत 50,000 चाहिए। हाँ, हाँ सेठ, मिल जाई, ये अटैची भरी बा पूरा पैसा से, तुरंत ही मिली। ले भइया, पकड़ो 10,000। एक बार और सोच ले सेठ, कंपनी का रूल है, पैसा वापस ना होई। हाँ, हाँ यार, समझत ही। हमका इतना ही करे के बा ना, 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा होए के बा। हाँ, हाँ सेठ, हाँ, हमें मंजूर बा, हमका कौनो नहीं दिक्कत बाटे। फटाफट चला तालाब में। तो ठीक बा, चला, जब तोहका कौनो नहीं परेशानी बा, दिक्कत नहीं बा, तो हमहू के नहीं बा, चला। कंपनी पैसा हमका देत है, हम तोहका देत ही, बस बात खतम। पैसा धरल जेबे में। पहुँच गए सेठ। अरे अबे नहीं, थोड़ के तेज चला यार, इतना हम तेज चलत ही। बहुत जल्दी में लगे तो 50,000 कमाई के, और नहीं तो का। अरे सेठ, अब कितना दूर बा तोहर पोखरा, गड़ही, तालाब? का बाबा देखात बा, चला जल्दी। बड़ी दूर भागे, बड़ा तेज भागता है। अरे और कितना दूर बा हो? का या लौकत बाटे, हाँ? जाओ सेठ, देर ना करो, फटाफट कपड़ा उतार के 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा होइ जा उल्टा। का? देर ना करा, हमरे पास टाइम ना है, फटाफट कपड़ा उतार के जाओ, 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा होइ जा उल्टा। अरे अभी का कहत है यार? हाँ? अरे बात भई रही 3 फीट पानी में, हाँ? अरे ओमे लिखा रहन, शायद पढ़ा नहीं का, उल्टा खड़ा होइ के रहन। ई कौन नवा नाटक चालू होइ गया तोहार? अरे यही तो बोल रहा हूँ, जाओ फटाफट 3 फीट पानी में 15 मिनट के लिए खड़ा हो जाओ उल्टा। ए भैया, ये उल्टा और सीधा का बात नहीं भई रही, कंपनी का रूल है, ओमे लिखा बा किताब में। हाँ, और नहीं तो का। मतलब कि पहले काहे नहीं बताए रहे कि उल्टा खड़ा होए पड़ी? पहले पूछे नहीं रहे। मतलब कि उल्टा खड़ा होई पाई यार, हाँ, पानी में? मतलब कि अगर सीधा खड़ा होए के मिले लागे 50,000, तो हम तोहका लंठ देखाई थी, हम करोड़पति ना होई जाई? ये अटैची लेके घामे घामे काहे घूमी? अरे मतलब कि उल्टा खड़ा हो तो हम निपुर जाब के बचाब, हाँ? अरे कौन हमारे घरे दुआरे का है? अब 50,000 हमका लेके बा तो तोहका, अगर तोहका लेके होए तो फटाफट उल्टा खड़ा हो जा पानी में, 3 फीट पानी में 15 मिनट के लिए। ए भैया, ए, हमें ई मंजूर नहीं भाई सर, समझा? ले आओ हमार पैसा दे। कंपनी का रूल है कि पैसा वापस ना होई। अब तुम कह रहे हो कि भैया कौनो बात नहीं, हमका मंजूर है, 10 बार हम तोसे बकराए तो कहे कि हाँ हमका मंजूर है। हमार पैसा दो इज्जत से, नहीं जात है FIR कराए। FIR कर जाबा तो तुम्हें फंस जाबा, तू फार्म भरे हा, साइन करे हा, समझा, पैसा दिए हा। हमका कौनो डेर दाब बा नहीं, कौनो परेशानी, कौनो दिक्कत ना है, तोहीं फंसबा। अरे यार, यह कौनो बात होत है? देखो चाचा, बात तो बात होत है। कंपनी का रूल और रेगुलेशन हमें फॉलो करे के पड़त है, और हम तुम्हें बताई दिया पूरा। तू बार बार पूछे के बाद कहे कि हमका कौनो तकलीफ ना बा, तो हम तोहका कह दिया कि जब तोहका तकलीफ ना है, तो हमहू के तकलीफ ना है। चला, ये तो उल्टा फंसाई दिहे यार, 10,000 रुपया होगा। जिंदगी के कौनो भरोसा ना है, उल्टा के खड़ा होई, जान है तो जहान है। ए भैया लोगन, तोहका लोग के बताई दी, लालच बहुत बुरी बला होत है, समझा? और पैसा कमाए के कौनो शॉर्टकट तरीका नहीं होता, जौन होबो करा तो हमें घरहू से चला जाता, समझा कि नहीं? ए सेठ, अगर तू पानी में उल्टा खड़ा ना होबा तो हम जात ही, हाँ, हम दूसर ग्राहक के लगे। ए भैया, भाई जाओ ना, थोड़ा प्रसादी लिए जाओ। प्रसादी ई का चीज होत है? रुका, 2 मिनट बतावत ही। ई है प्रसादी, हमरे गाँव में एका प्रसादी कहत हैं। अब जब हम तोहका देब तो बहुत तोहका निक लागी। सेठ देखा पीछे, ई तलौना में जैसे मगरमच्छ बा। कहाँ हो? कुछ तो देखात ना है, इतना साल से है, हियाँ कुछ देखाते ना है बा, मछरी तक ना है बे में। ए ससुरा, कहाँ भाग गवाई? हे भगवान, हे गाँव वाले, हम लुट गए, बर्बाद होइ गए, लालच में आए के सब चला गवा। बतावा, तीन तीन बेर कहूँ से ऋण कर्जा लेके भर्ती लगाए, दुकान नहीं चली। हाँ, जौन रखे रहे 10,000, हाँ, और शॉर्टकट में गंवाए दिया। हे भैया, हे भगवान, हम घरहू के धन पैरा में मिलाए दिया। भैया बहनी लोग, सबके जय राम, राम राम। ई वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, वास्तविक जीवन से कौनो लेना देना नहीं है। और हाँ, आप लोग एक के तीन बनावे के चक्कर में घरहू के धन पैरा में ना करें बस। हाँ, मेहनत से जौन कमाए उहइ आपन है बस। वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बतावें। अच्छा लगा हो तो फॉलो करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। हाँ।